हाँ। आह, दिखाता नाहीं बे? हाँ, नहीं, नहीं दिखाता। ऐसा लगता 9 महीने खोइया बा। हाँ। जा तू अपन काम करा। हाँ, जा, जा। कौन दिक्कत है? फोन कियो फिर। कोनो दिक्कत न होए। डिलीवरी केस बा। ठीक, ठीक, कोनो दिक्कत न होए। ठीक, ठीक। ए, पकड़ ले जाओ का? चल, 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 चल। भाग, भाग। कितनी बड़ी चोट्टिन हऊ हो बहिनी। ए? उलर देखा था। भाग रे घर में, घर। इतना दिन भर बटोरत रही थे घर दुआर, लेकिन ई जवन हवा चलत, इतना लूक चलत ना, कि घरे दुआरे में हमेशा गर्दा भर जात है जवन है। एक तो भगवानो पता न कितना तपत यहाँ, इतना घाम कि बाप रे बाप। अबे जहाँ 9 बज जाए, बाहरे निकले के मन ही नहीं कहत है। तबो इतना कपड़ा लत्ता धोवे के रहत है, एक जनी हमरे हईन जेठान, बाहरे जइहीं रच के घास छोल लही एक पलरी, अरे राम रे, ऐसन अहीं बैठी ही कि अरे राम रे, कुल काम ये नहीं करत ही। ए छोटका। आ देखा, ऑर्डर आई हमें लागत। हाँ दीदी। दीदी, तोहे कही सबेरही 4 बजे उठ जावा करे, पर तोहार का बने कि बस इही खुर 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 खुर, इही में अपन तू टाइम गंवाए देत हू। आए दीदी, टाइम का है बहनी, हम 5 ही बजे के उठे है ना, 4 बजे उठे। 5 बजे के उठ का उखाड़ के धई देहू? हमें बताओ, न चाय बना, न नाश्ता बना, न चूल्हा भाई, चूल्हा तक नहीं बरा, चाय नाश्ता के बात ही अलग बा। आए त नहाए धोए ना, अब हम आज सोचे लेट से नहाबे, चली गोहूं वोहूं धोई ले, कपड़ा उपड़ा धोई ले। तोहार कुछ न किया होए। सबेरहा उठ के हमरे संगे दे खेते चल लिया करा। साग सब्जी बोआ अब, इतना कुल घास ओमे पड़ा बा, काउ साग सब्जी होए? अरे दीदी, तू बड़ बड़वार जाऊ, खेते में जाए के नोच लिया। हाँ, हम बड़ बड़वार है, खात पियत कहीं कहूँ लेत देत कहीं कोनो चीज हो तब बड़ बड़वार ना देखाउबू। हाँ, जब कुछ करे के होए तब बड़ बड़वार हो दीदी, तू तो बड़ बड़वार हो दीदी, तब तो दीदी खूब बड़ी नजर आवे लगी। आए तोहरे ये रानी पड़ोस तो बतावत हैं, तहार जेठान जब आए रही खेते कियारी जवन हो 10 साल तक खेते में नाई गई ना। आए तब में पाँचों साल नाई बा, हम जाई खेते में देश दुनिया हंसे ना। अच्छा, देश दुनिया एके बिना हंसे, जब घरे में कुछ ना रहे, देश दुनिया ना तोहे देवै आ जाए। ना आ जाए तो करत तो बाऊ बाहरे बाहरे ना, बाकी लेट ही करब, खनवा बनौबे करब बाबा, हैं? अकेले हम उतना बड़ा खेत कैसे अकेले निपटाए, पहले तो सोचबू। तो कौन जरूरत बोवे भी ना, हम कबो खेतन किए नहीं, हम जाबो। वाह, का करे बोवे में, तब जाओ महंगा महंगा सब्जी खरीद के लेके आओ, पता चले तो है। बात देखा कितनी लंबी लंबी फेंकत हैं। ताना मार खेते में ना, महल के रहे वाली ना है हू। कैसे ना आई है? हाँ, महल में बाप यहाँ महलिया में रहत रहे। तो सब महल में रहत, हम का तोसे कम है ही क्या? पर यहाँ आए के जोन बा अगवा परब, घरे में परब ना करे के परबे करे, चाहे तो कितनो महल से आए रहे। ते कई करब हम, या खेतवा में जाब या घरे में करब। चला ठीक बा, तब हमहू छोड़ देता ही। साग सब्जी तब भतारे से कह दू लेके आई ही, तो हमरे ऊपर जिन उड़ाऊ दीदी बड़ बड़वार हऊ, तब आपन देखू। खवैया इनकर हन, ताव देती हैं हमका। खवैया नाई, ई खुरुर खुरुर छोड़ा, चला खेते में। हाँ, चला आवत है, चला जिन। आवत है, चला। हाँ, तू चला, हम आवत है। 2 मिनट में हमें खेते में पहुँचे से पहले हमें खेते में नजर आवे के तो। हाँ, हाँ, जा आवत है। अब ये गुचुर गुचुर जिन करू 4 घंटा बैठ के। मानो एक तो घाम होत बे, गर्मी इतना तेज बे, खोपड़ी हमार गरम जिन करू। हाँ, जा खोपड़ी ना गरम करब, चला चलत ही तोड़वाई लेबै और जौन काबू तौन कई लेबै, घरे आई संगे खाना अच्छा, बनवाई। यार सुने, लाज तो लागत न होए, बड़ बड़वार है, पर इज्जत एक पैसा के नाई बिया। कच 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 लगाए रहत हो। सरकार देखत हऊ, पेपर में देखा, मोबाइल में देखा, कहे बा कि जौन हउए 10 बजे से 4 बजे तक बाहरे जिन निकला। और ठीक बा, तब हम जाते हैं अंदर सोवे। नाई सोवे काहे जाबे? काहे हम तब जाते अबे 10 नाई बजा बाटे। तब सरकार आए तो काम धंधा करे का, निवाला बने के खनवा नु आए तो सरकार देही बने के। हाँ, चला आवत है। चला आवत है। उनकर नियम कानून तोहे खूब रट ले हो, दिमाग में घुस गया बा। घरे में काम बा, हम जौन बोलते उ ना दिमाग में चढ़त। हाँ, चढ़ा बा जा। जल्दी आवे। हाँ, जा। हाँ, प्रधान। माई ने आई, बड़की माई है ने। हमेशा चपेटे रहत ही हमका। के कहा कि इनसे केहू जीत ले, इतना मोहजबरी बतियात ही, बतावा। हम लेट उठी चाहे देर उठी, कतौ केहू नौकरी ड्यूटी थोड़ू जाए वाला बाटे। बनाई खाना लेट फास ना, उल्टा बेरी ताव देत हई। जाए दे, चलते ही तोड़वाई ना, हमहू चलते संगे संगे, जैसे लगी रही लगब, आई मऊ कदे में घाम लग गा, हमहू कुछ खाना ना बनाई। तोड़ के मंडी भिजवाए दे, नहीं बताओ, अकेले कुल हमही ठीका लेबै? ये तो कुकुर सुकुर लोट नहीं दरे, सब तोड़ नहीं आवत हन कुल, भाई ऐसे। तार भैया हन, ककरे मार भगावत ही आओ। तोड़ तार के कुल फेंक नहीं आवत है ना, बताओ, इतना मेहनत से निराव गोड़व लगा रहत है, एक तो उर्दी सुर्दी नोचे के पड़ा बा। आई हैं। अपना घाम इनके नाई लागत, हम ए माई आवत हईन। बर, बर, गाड़ी बर, बर दम लगाई दे, ई करा, ऊ करा, ऊ करा। छुच्छे हाथे आवत हऊ, कुछ लइके नाहीं आऊ है? का हमें बताए रहू का कुछ लइके आवा? नाहीं, कुल बताउब तबे, मुँह में लइके चलबू का? आवा उर्दी नोचे। अच्छा, उर्दी नोचे भी लिया के आऊ? हाँ, आवा। और केथा बिने लिया के आऊ? यहाँ तोहन डांस करवावे लिया के आऊ का? हमें नोचे का फायदा बा? आज नोच के लेके जाबू, काल पिटबू, परौ बेच देबू। अरे तो का करब, जब घर में ज्यादा होइ जाए तब मनई बेचबे करे, तो और का करे? तोरा, तोरा, तोरा। तोरा। तोड़त हई, तोड़त रहा। टाइम पास जिन करा छोटका, देखा घाम हो जाए, खोपड़ी जिन खराब करा करा तू हर काम। वैसे दीदी ना उर्दिया बहुत नीक बा। तो ओके तोरे बिना कहे है, नीक ना देखे बिना कहे है। देखत रहू का? तोड़ जल्दी से। तोड़त है। खोपड़ी खाली गरम करी ही, न काम, न धंधा, न कुछ, न कुछ। कवन काम धंधा बा? मनसेदू हन, सब बाहरे कमाता हन, और तू जौन है, खाली खेते में काम नहीं करवाए पाऊ तू। अब केथन धरी तोर की मुँहन तोरे? ए! अरे? समझ में आवत है कि नहीं का बोलत ही? का? का? भूख लाग रहा। भूख लागत मटकी चबा, मटकी चबा जा। तू नोचतू काहे ना? तारा आदत पड़ी नोचा, धीरे धीरे हमहू नोचत है। सही कहा, तू हमें नौकर समझे हो न, जा। अच्छा नोचा। नहीं रहे दे। नहीं नोचा। नहीं जा। नहीं नोचा। नोचा। नहीं, पहले खाई ले, चरी ले तू। एक के खाई ले। आवा। नोचा। अगर दीदी तू ऐसे कैसे चले बतावा, अब 10 बज जाता, तू खाना अबे तक घर में नाहीं बना बाटे। अब रच के लेट सोई के उठे, अब घरे होई नहाए वहाए तो खाना तो बनाई कम से कम। खाना देखा घरे के छाहे के बा, घरे में बैठ के बनाबू। आ खेते वाला काम जितने सबेरहा उठ के बाहरे आके कै लेबू उतने ठीक रहे। पर तोहे के समझावे, हम तो पागल ही। तब बतियाई ले बैठ के तब नोची। और बतावा। बताए तो हाल चाल लेवाई हम, और बतावे। तू हमसे पटियाई करत रहा, तू हमेशा छोट है तो बच के सोचा करा। हला कोछ हमला, कोछ हमला, कोछ हमला। दिन भर काम ही करी हम जवन हो गई। अरे मार कोल्हू तोहे पेरे के बा की थकी जात हो। हे दीदी, एक बात बताई, तू जानत हो? का? हो, जौन पड़ोसी ने आ रहे हैं ना, लंगड़ बाबा, लंगड़ दादा, उनका बिटिया भाग गई। बस। इहे तू करबे करत हू, केकर बिटिया भाग गई, केकर पतोह भाग गई, केकर बेटवा भाग गए, बस चारों ओर की न्यूज़। इहे नाई करीत। अरे वो बतावत रहेन बहिनी, और वो जौन वो गउँवा के नाई है आवत ही मावा, कुल बतावत रहेन भाग गई बाटे। और वो आज 10 दिन होइ गए, पता नाई चला कहाँ गई बा। हैं? कहाँ गई भाग के? अब ई हम ना जानित, लेकिन अब एहर ओहर पता करत, पता चलबे करे कहाँ गई ना। पता करत तो तोहे बताई। देखा, कहे वाली तो नाई रहे, पर एक ही बात कही, बड़ी छहर बात रही। सही में? तब का? लेकिन हमसे आवे बड़ा निक निक बोले, भौजी भौजी कह के। अरे तोहसे तो निके निक बोले, हमसे जौन जौन बात शेयर करे, देख बताऊ जिन केहू से। हाँ। अरे कानी कौन लौंडा से बतियात रही है। अच्छा। त हमसे कहिए दइया बोले से कि भौजी हो, अब कहिए दइया बतिया हमके का हो, कैसे लगी रहा तू? हाँ। कहे, "अरे तोहरे नंदोई हन।" हमके कहाँ से तोहरे नंदोई जाम गयन? अच्छा। त हंसे लगे ऐसे कहते हैं, "ही, ही, ही, ही।" हम कहे ज्यादा हिहिया जिन बतावे। त कहते हैं, "भौजी हो, केहू से बताऊ जिन, एक लौंडा पटाए ही।" हाँ रे, केहू से बताऊ जिन के हमार दीदी बतावत रही। तब हम ओके देखे, ये सुन, वीडियो कॉल बतिया में जवान फरसा फरसा इस दांत रहा, ऐसे कर, हाँ। अरे तो ओकरे लाई चली गई कैसे? ये तो बड़ी निक रही। का करबू, प्यार अंधा होता है। आई तो इतना अंधा ना रहा, अपना बेस सुंदरी रहा, चाहे टकरे फारस ओकर दांत बा, तो ओकरे लाई के चली गई। अब देखा, कहे के न चाहे, भले ओकर फरसा इस दांत रहा होए, हमें लागत ना ओकर लगे इनकम ज्यादा रहा का। हाँ, ना? हमें लागत नहीं तो आजकल की लड़की ऐसे काहे की शकल सूरत पे भगतीन? हमें लागत ना उ पैसे गवाई की ही है। हाँ। आजकल पैसे के पीछे सब भागत आई हैं। नहीं देखत रहू है कि अब हाँ सब कहीं कि ये सभे काम करे आए हैं कि गलचौर करें, घरे नाई बतियातिन का, का करी, अब घरा सब कान पारे रहत हैं ना। तब का? ना? और का कहा जात है, अब जब भागी हुए, ज्यादा दिन ठिकान थोड़ी लागे। आज भाग के गई है ना भाई, नया नया जोश रहत ना, खूब खुश भई रहती ना, अरे, हमें बहुत मानत है, बहुत प्यार करत है ना, 10 दिन। कुकुर कान होत है, कुकुर जाए के बताई देता, "धुर रे, आई है तो हमार सबके बात सुने।" हमें लागत है कि एक केहू भेजे बा। देखा, समझदार बा, भागत ना आए बा। जात ना आए। जुर, भाई ऐसे। पक्का ई जासूसी आ करे आए बा। भाग, भाग, भाग। भाग। जाए दे, वैसे दीदी एक बात बताई? अरे चुप रहा बहिनी, कहा ना बे, देवाले कान होत है, जब सब बोलत हैं कि देवाले कान होत है, तो कुकुरन, कुकुर तो जीव हैं, दौड़त हैं चार गोड़े, तो अनने कान कैसे नहीं हो सकत? अच्छा दीदी, एक बात हमका तू बतावा। का रे, बोल। मतलब तोहई ये मछली शहर आए 10 साल होई है। और अच्छा दीदी, जब नैहरे रहू, पढ़त लिखत रही होबू, तुहू केहू से एमन उमन करे रहू कि नाहीं? अब देखा, उमर समय रहत है, सबसे गलती होइ जात है, ठीक है? पर हम ना जेके चाहत रहे बहुत ज्यादा, जेसे बहुत ज्यादा प्यार व्यार करत रहे, पर उ निबहुरा ना दूसर बियाह कइ लेस, हम रहे तब्बे। और नाहीं त हम पूरा कसम खाए रहे, उही से बियाह करब, नाहीं त करियंडा मरियंडा से का करे बियाह करके यहाँ आइब। अच्छा, एकर मतलब दीदी तुहू एमन उमन किहे हऊ? ज्यादा नाहीं, खाली बतियान है ई। हाँ, हाँ, फोने पे और लव you सब यू जौन होत रहा है। अच्छा। कबो मिली नाहीं है। अरे दीदी, मिली होबू त बतउबू का? आप बतावा दीदी, हम का केहू से कहबे का? नहीं। वो आपसी बात है, कहाँ मिली रहू दीदी? बोलाए तो होबे करी, कबो मिले। के हम? नहरा पे। नहरा पे मिले? एक बार खाली मिली रहे हैं, फिर डर लग गा हमरे। जानू, बगले के चच्चा रहन, देख ले हैं, हमके बहिनी कहूँ जाए के बताए न दे कि तोहार बिटिया ऐसे ऐसे करत बा, नाहीं त हमरे पापा के बड़ी बदनामी होत है। और तब से हम कबहू मिलबा न के, निबहुरा शादी कइ ली है। अच्छा दीदी, काउ कहत रहन जब मिली रहू? के? बहुत कुछ बोले रहन, सपना बहुत लंबा लंबा दिखाए रहन। जानू, हम तोहसे बहुत प्यार करीत है, तू ना हमें मिलू त हम मर जाबे, अगर तोहार बियाह होई गया, हम जहर खा लेब, जहर का छोड़ा, नदी के गाड़ा नींदे के दवाइयो नाहीं खात हमें छोड़े के बाद। वो दूसर पटाई लेन का? बियाह कइ लिहेस, पटावे के छोड़े, ओकर माई बाबू लड़की कहूँ देखे, नदी गाड़ू बलबलान रहन पहिले से। बियाह कइ लेहन, आए बताओ, हम न करित का? तब तो दोगला निकल गया वो तो, ऐसा नाहीं करे के चाहत रहा। दोगला जिन बोला यार, कुछ भी होए। ए दीदी, का? ऐसा करा, चला चली घरे, आप जाए उर्दी काल तोड़ जाए। अच्छा, हमें तो बातें में भोरे के बहकाए लू, हमहू बातें में लग गए तोहरे, यहाँ हुआँ के बात करे में। अब देखो उर्दी वैसे लेकिन दीदी, अब एक बात बताई, तू ऐसन निकलू पड़ोसे में ऐसन हो गया, लेकिन हम तो ऐसन नाहीं है भैया, हम तो बहुत सही है। ना नैहरे में ऐसन रहे, ना ससुरे में। माई बाप जेकरे संगे हाथ धराए देन, वही संगे खुश है, वही के बारे में हम सोची था भाई, एमन ओमन पड़े ना ठीक ना रहे, बहुत गलत चीज है। अच्छा, दुल्हा कसम खा, तू ना ऐसन करे हो। दुल्हा कसम खा, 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 खा। हट तेरी के। हाँ, हाँ। दुल्हा कसम। गुल खियाए हो, बताओ तो सती सावित्री, खा दुल्हा कसम। बताई देबे, जान जाई, चार गाँव गई। के फोन करता? के है यो? जब हम मिस कॉल मारा करी तबे फोन कर, तू का फोनवा कइ देत है? झूठे फोन कइ देत है जवन हो। चलो ठीक है। देवर है या का हो? अरे, ला बतियाई ला। के है? के है? तोहर देवर है ना, और के है? हम दूसरे शोरूम लगी रही थे। का हो सग्गा? बाया ठीक? अरे माँ से दुख सुग्गा कहा थी। भौजी के तो याद आवत ना हो, 24 घंटा मेहरी में घुसा रहा था ना। अरे लल्ला जा, का भौजी के याद करबा? अब भौजी मेहरी का आगे भौजी कहाँ? इतना दिन भौजी काम दीन है। ये बतियात है, हम धीरे से निकल जाए घरे। अरे छोड़ा जाए दे, का हमार मोबाइल लेके भाग जाए धीरे से। हाँ। अरे जा, जा हरिया, खूब याद करत है हमें कि इतना याद करत है कि हिचकी आवत आवत हमरे अटैक आई जात है। हाँ। अरे कुल छोड़ा भाई, आए रहे खेते में घास फूस निकाले। चला बाद में करब ला अपने मेहरारू से बतिया, ठीक? हाँ, चला, चला, चला। चला, हाला बतिया। अले, ये कहाँ चली गई? अरे बप्पा रे, ई तो फोने के झांसा था, कौनी ओर निकल गई। देखा माई कितनी आगे अहिन, कब उठी हमें पता ही न चली, धरती में इतना समाई गई। न घरे काम होए, न बाहरे काम होए, कुकुरिया उसे। कहाँ गए रे? जा माई, हमहू आवत ही घर हई। अरे, इतना निक निक भाटा फरा बा, तोड़ी लेई। दीदी उर्दी तोड़, अबे बतियाते हैं, हम तोड़ी लेई। आखिर इतना महंगा महंगा सब्जी खरीद के आवत है, केहू देखत त नाहीं बा? तोड़ी ले जल्दी जल्दी। अरे वाह, गजब नीक नीक भाटा बा। तोड़ लेत है जल्दी जल्दी। दो टाइम के सब्जी होइ जाए, एक आध टाइम चोखा बनाई लेबै और कुकर में धइ दे, बट्टी होइ जाए, वट से खाबै हम। तो देखत त नाई है। अब जेठान हमार लगी है, फोने पे लगी रहे, हम फटाफट तोड़ लेई। इतना तो बहुत होई, का करब ढेर तोड़ के, थोड़ थारा और तोड़ लेई। देखी माई, ये कहाँ गइन? अरे मोरी माई, ई तो मरवा। हे रे। अरे, का बा दीदी? पगलाए उगलाए गई हो का तू? सुना पहले। चुप रह। तोहे पता कि खेत में तू घुसी हो? मारी नहीं आई जौन से कान के तोप दे। जे ना जनवाइए रे, उ जनवाई तू झाकड़ के जवन हो गई। तोहर दिमाग उमाग खराब बा का? चुप रह तू। ई ना सोचत हऊ, इतने गर्मी में के जाए बाजारे? और हऊ जवन 10 रुपये की चीज, उ 50 रुपये के होई गवा। इज्जतिये तू तो लाई लेबू, बड़ी इज्जत बनाए है गाँव में। इज्जत बनाए तोड़ी ले, अब फटाफट तू तोड़वाई ले। खुद चोरी करतन, हमें चोरी करावे सिखावतन माई। 3 दिन चले, आखिर इतना महंगी महंगी सब्जी आवत या। पेटवा झराई लागे, भाटा जिन कर। जा, इतना झरावा। गर्मी वैसे ही परत बा, मरत बी। भाटा जरे। हाँ, चिल्लाए तो जान जाए। काहे तोर बेइज्जती ना होए ना? तोड़ा, तू तोड़ा। बक, हम ना तोड़ब। मिल के तोड़वाई ले। हम ना तोड़ब, हमें भाई चोरी नाहीं करे के बा। तू जा, हम तो तोड़। अरे हे, चल रे हे, चल रे। अरे, आवत है, भाग। चोरी करते हैं, नाक कटवावत है माई। चोरी करे के भाटा फरा इतना इतना, हमरे बड़ा लालच लगा है। एक और तोड़ ले। जा, जा। ए दीदी, अरे। अरे मोरी माई। एक तू चोराई ले। तो बा। अरे तू मरवाई देबू बहिनी। ऐसे सब सोचे पेट फूला बा, ऐसे, ऐसे, बस। ऐसे? हाँ, सब सोचे पेट फूला बा, निकला। हाँ, चल, चल। ए भाई, केउ देखे ना, रुको, नौटंकी करे दी, ए बगल आवा। हाँ। ए बगल आवा। हाँ, चल। अरे रुकबू? आड़ करे, आड़। हाँ। दिखाता नहीं बे? हाँ, नहीं, नहीं दिखाता। ऐसा लगता 9 महीने खोइया बा। ई हो जाए का? अरे चुप रह तू, चरवा नहीं देखत हन। एक जरी सुनत है, सुनावत है। सबर रखा, सबर। तोहन हॉस्पिटल ले चला, लड़का होए वाला बा। अब, अब। ज्यादा जिन बोले, नहीं कहीं कि रतिया भरे में पेटवा निकरि आई है। ये कवन भाग, भाग, अब नहीं दिखा दे, रुको, रुको। भाग। भाग जिन री। उ नहीं दिखा। अरे माई रे। ज्यादा फूल गया बाप का? अरे, चल, चल। हे? भाग रे, भाग रे, भाग रे। ओ मनैया आवता। आराम से, आराम से। अरे माई रे। दिक्कत हो जाए। चुप रे। केहू आवता? अब सुनावे के लिए बोला। का? मनसेधुआ आवता। अरे का भाव? भैया को ऐसे दिक्कत बा का कुछ? पेट पिराता। वो, रुक जा, गाड़ी निकाली, गाड़ी निकाली। अरे नहीं भैया, जा, जा अपन काम कर, हम सब देख लेबै। अरे तकलीफ में हो, वो दिक्कत बाटे। नहीं, कुछ तकलीफ ना होई। कुछ नहीं भैया। जा भैया, जा, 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 जा। चोराए है। जाई ना हम? हाँ, ठीक भैया, जा। दिक्कत हो बताऊ। हाँ, हाँ, ठीक। भैया, हाँ। जा तू अपन काम करा। हाँ, जा, जा। कौन दिक्कत है? फोन कियो फिर। कोनो दिक्कत ना होए। डिलीवरी केस बा। ठीक, ठीक, कोनो दिक्कत ना होए। ठीक, ठीक। ए, पकड़ ले जाओ का? चल, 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 चल। भाग, भाग। कितनी बड़ी चौतीन हऊ हो बहिनी। ए? उलर देखा था। भाग रे, घर में, घर में।